चली बहिनी, दूध लेहे बाई, रचके चाय पी बने, हमार मूड़ पिरात बाटइ है। हे भगवान, जवने गाँव देश बाटइ न, कौनो चीज मिलबो नाई करत खाए पिए वाला चीज। हमके लोगन पगला समझले हन। देखा ई पगली का करत, एक दिन पगला पगला ना आसमान छू दे। नदिया के तीरे हवा डोले हमार पिया। हे दीदी, हे। का हो? कहाँ जात हऊ दीदी? हे बहिनी, गई रहे दूधे बदे, जानू। कहाँ गए रहू दूधवा बदे? हे रुनझुन किहाँ। हौ रुनझुन के, हाँ? हाँ बहिनी, दूध ले आई। का बहिनी? का भा? तोरे पैसा बढ़ल बाटा का फोकट का? का भा बहिनी? अरे हमरी माई, आधे आधे पानी डालानी दूधवा में। पानी? हाँ, पहिला लेत हऊ? नाही बहिनी, आज जब से आई है परदेसवा से ना, एक महीना से लेत है। तोके दूध ना पहचान में आवत है। अच्छा, मीठ लागत है दूधवा? हाँ, रचिरावा मीठ त अउबे करत है। पता है, हमरे केहन से ले जा, हमारे एकदम प्योर शुद्ध दूध, एकदम ना ओकर उबलबू जब ना दुनिया मन का साड़ी निकले, जानू। हाँ। हाँ। देखा, बिगाड़त ना है, बताऊ जिन। ना, हे बहिनी। हाँ, दीदी। हम बहिनी परदेस में रहे, जानू, आ का जानी बहिनी डुप्लीकेट, का जानी ओरिजिनल, जानू, उहे पाउडर वाला दूध पिए है बहिनी, उहे हम जानित है। अब रहत रहत बहिनी गाँव जवार में हम धीरे धीरे कुल जाने लागब, जानू। ना तू पहचाना तो उनको दूधवा ना। ए दीदी हो। हाँ। तब काल जाऊ, उनसे हिसाब किताब कर लियो, और फिर कल परसों से हमरे घर से दूध ले जाऊ ना। बहिनी, हम काल जाबे, वो कहते, "बहिनी, हमार महीना पूरा होइ गया बाटे, अब हम दूध न लेबे, ओकरे बाद तोहरे यहाँ से लेबे।" ठीक बाटे, आ संभालू, देखू, बताऊ जिन, नहीं तो आई के ना, हम तो सुबेरे सुबेरे बहुत झगड़ा करी। आ, नहीं रानी मोरी, हम का करे बताई, हर का बात हर हमरे नाई करे। दूध रही तो इतना से पानी डाल देती, जे जे ले जाता लगत हुआ ना, एकदम पाउडरा सब खाए वाला बा। हे बहिनी, जानो, रुनझुन बहुत आगे हैं, जानो, जहाँ सुई ना जात बहिनी, वहाँ फार चौकत हिन, जानो। कहो बहिनी, केथा का दूधवा देबू तू? अरे दीदी, भैंसी का दूधवा देबा हो, और केथुआ का दूधवा देबा? हम कहे बहिनी, केथऊ का अब आरू देबू, हाँ? नहीं। कहू हमरे हियाँ से लाई जा। चार गो भैंस रखे ही, जानू। हाँ। हाँ। चला बहिनी, तब तोहरे हियाँ से लेई तब। ठीक बा। हाँ? अब एके लेहे बाटू त आज लेके जा, बिहाने से हमरा कहन ले जा। हाँ, मन ला आज त लेहेन है, अब तो ले जा। उनसे बताऊ जिन, नहीं आएगी गरियन बहुत। का करे हम बताई बहिनी, लेकिन जाबे अब दूध लेबे, एक दिन आवर जाब, जानू। हाँ, मना के देख। पैसा महीनवा पूरा हो जाए, कह देबे, "बहिनी, अब हम दूध न लेबे तोहरे यहाँ," आए? तब, ए बहिनी, हाँ। तब भियान नाई, परौं से हम तोहरे यहाँ से दूध लाई जाबे। बिहान जा, पैसे वैसे दे के मना करके चली आऊ, तो हमरे घर से ले जाऊ। और दू चार जने अगर अगला बगला लेत हइये ना, तो नौ लोगन कह दे, हमरे जेठान हइन बहिनी, ओनहु आई। ठीक बा, ठीक बा, ओनहु हमरे केन भेज दे। बहिनी। हाँ दीदी। अब हे देखा बहिनी, हमार मूड पिरात बाटे, हम चलता ही बहिनी, चाय बनाउब, अब पियब जानू, अब आगे जाने होए तो बहिनी तोहरे हियाँ से ले। ठीक है दीदी, परसों से आऊ। चला बहिनी, तब चली जानू। ठीक बा, ठीक बा। चली बहिनी, चाय बनाई के रच के पी ले। हे रुनझुना भतार गड़ा, नहीं तो अपने दूधे में अपन उनकरी बहकाए बाटी। जौन हकी अब बहिन हमरा ही के हैं। अकेला जितना ग्राहक आवत है, सबके देख ना, उतने चार के भाई रख के कहीं परेशान हो गई। जा, जितना मिले ना, सबके बहकाए। बेचा दूध, कितना बेच, बहुत आगे है, बहुत पाँच है। बतावा, हम चाटे भैंस का करे बिदाली आली, दूधवा दही बेचही बिदाली आली ना। उ जौन के माई के शरम नाई लागत है, आधा पिया पानी, आधा पिया वैसा डाल के बेच के एकदम पैसा कमात बाटी। यहाँ हम लियाई के दूध घरे में का करत बाटी बहनी, हमारे को विचार नाई बाटा। हे भगवान, चला ठीक बाटे, परसों ही आई है दीदी। अब केहू देखात नाई बाटा इधर, केहू मिले सबका बिगाड़ल। सबका एक्कौ जने को उनके के नजर, तब उनका समझ में आए दर्द का होला। भैंस राखे हैं, भैंस पाले हैं, तो का केहू का ग्राहक बिगाड़ देंगे? जितना सब बम्बई दिल्ली से आवत हैं, जेके नाई पता बा कि दूध दही के बारे में, पाउडर साउडर पिए खाए बा, सबका बहका लेत बाटी। बड़े आगे हैं रुनझुन, उनका बताई था। अब हम का करी? चला भैला, परसों के इंतजार करब। दू चार दिन हमहू बढ़िया से देब, फिर हमहू उहे करमवा करब। बम्बई के बाटी बहुत पैसा दइहन, हमहू पूरा ग्राहक बहकाए के अपने ओरी तरफ करे, जैसे रुनझुन करे बाटी। ले बहिनी, गोबर उठाए के फेंक देई, त भैंस गोरू लगाई। एकदम खटत खटत न हालत खराब होइ जात बा। का बताई, ई भैंसी गोरू के संगे न एकदम भैंस गोरू बन जाए के परत है। इनके सबके रचिस छोड़ देना, हग मूत के एकदम छिचकार देइहैं। चला फिर ओके उठावा, साफ करा, तब तो इनके सबके बैठे के ठिकाना मिले। चार झउआ खेपहार देइहैं, चार झउआ सबेरे, चार झउआ संझा, गोबर उठावा, कोयर बारा, कोयर खियावा, एना लगावा, दूहा, तमाम प्रकार के काम बहिनी, खटत रहा गिरस्ती में, बाकी काम ना फरियाए में नाई आवत, दिन भर खटत रहा। ए बहिनी। का बहिनी? अबे गोबर उठावत हो तू? हाँ बहिनी, हे कहे रची उठा के फेंक दे। सरकवरिया बने बहिनी, गोबर गन्हात बाटे, हमें निक नाहीं लागत। अरे राम हो राम, आवा है। कहत रहे बहिनी। हाँ। एक बात कहवइया रहे हम तोहसे। अरे बहिनी, एक ठे ना तू 10 ठे कहा। बहिनी, तू दूधवा देत हो, हम दूधवा ले जाइत है। हाँ, हाँ बहिनी। जानू? हाँ। हमें आजे भर दूध ले जाब तोहरे हियाँ से। काहे बहिनी, बम्बई जात हउ का? नहीं बहिनी, बम्बई ना जात ही। हाँ। जानू? हाँ। कुछ कारण बाटइ। कारण? तब। हे बहिनी, दूधवा में कवन भूत बैताल आए कारण आई ए बहिनी, भूते बैताल के बात हम नाई करत है, जानू? हाँ। हैं? कहो बहिनी, हम पैसा नाई देत, हम खपड़ा देत है, हैं? तो हमें पानी बहिनी। परोस के देत हो, हैं? अरे मोरी माई, तुहे ई के कह देस, तुहे पानी परोस के देत है? अरे बहिनी, का हम दूधवा नाई पियत ही, हम जानत नाई अही, हैं? ए बहिनी, इतना दिन तू दूध लू, तुहे बढ़िया लाग, हाँ। और आज तुहे दूध पानी लागे लाग। ए बहिनी, जब तक हमार बुद्धि ना खुली रही, तब तक बहिनी हम दूधवा लई गए। हाँ। जब हमार बुद्धि खुल गई बहिनी, अब हम दूध ना लई जाब, जानू, हम पानी ना पिए, पानी हम अपने नले कुआं से पी लेब चलाई के, समझू? हे बहिनी, हे सुना। हम पैसा देता ही। तोहे इतना बढ़िया दूध हम देइत है ना, हाँ। कि उतना केहू गाँव में दे न, अरे जानू? चल तू, आई हो बड़ा नगद दूध देत हूँ। बात नाई बाती के जर बोलत हो। ओहे पानी भर के रच के नाई देही, कुल दूध है इनकर होई जात है। अरे का बहिनी, निमक खाए के हराम करत हऊ तू, हाँ। खाई पतरी में छेद करत हऊ, उहे दूधवा अबे बलटहरा से ले जाबू ने, हाँ। तोहरे समनवा पनिया नाई के देइहैं। हाँ, हाँ, ए तब का, जैसे हम कभो परदेस में हम दूध नाई पिए रहे, हम कहे आई हो से अच्छा देवई, हैं? परदेस में, अच्छा बतावा, हाँ। परदेस में कै रुपया लीटर दूध पियत रहू तू? ए बहिनी, 100 रुपया लीटर दूध पियत रहे हम, जानू, लेकिन दूध दूध के नाई रहत रहा, मोट के साढ़ी परत रही, तोहरे के नाई हम पानी पातर नाई सुना हमरा, समझू? हमहू परदेस के तब दिहेतवा में आई बाटी, जानू, परदेसवा में 100 रुपया दे के आईबू, ओही में रच के दूध रच, रच के पाउडर वाला दूध घोर दही, ओही मोट होई जात है, आ वो 100 रुपया दे देबू, हम्मे कै सौ रुपया देत हऊ, ई बतावा। पाउडर के बात नाई, तोहरे गउँवा देसवा में बहिनी बहुत जनी दूध बेचत हैं, लेकिन तोहरे हेठे केहू पानी नाई आवत तोहरे के ना, जानू। अरे बहिनी, कमर रंडवा सही दूध देत बा, कमर हर जाइए, बैठ खाई गया। कहे तो बहुत तोहरे गारी आवत है ना। के बा दूध देत हो, बढ़िया जवन हो दूध देत बाटे, तो है दूध के भैंसी, केहू भैंसी के तरह दूध देस तो है। बहुत जनी देत है, बहुत जनी देत है, लेकिन तोहरे की नाई, तोहरे हेठे। ए बहिनी, देखा हमसे झगड़ा जिन करा, 100 रुपया लीटर के देत हूँ हम्मे, 40 रुपया तू लीटर दूध लेत हऊ, केतना बढ़िया तू दूध लेबू? दूध है कि ना, दूधवा तो ना बाटई है। ए बहिनी हो। पानी पसर के दई देही, बड़ी दूध राखी ले तू भैंस, हाँ। और भैंस खियावा, और केतना महंग चूनी चोकर भाव, जब खटबू, हाँ। गाड़ी से मुड़े ले, तब दुहबू भैंस की दूधवा बड़े मुश्किल से मिले ए बहिनी, हमरे पैसा रहे ना, तो हमें दूध के कमी नाई लाग, जानू कि नाई? समझू? हाँ, तो ले ले बहिनी, हम कहाँ कहत हई? तो ले ले। हम कहाँ कहत हई, तू हमरे यहाँ ले। पानी थोड़ो लेबै। जा देखा के तुहे बढ़िया देत है। अरे हम अगर हमरे की ना केहू दूध दे दे ना, तब कहू तू। अरे जा तू, हम तो दूधवा लेके जात रहे, ममता हमें कहिन बहिनी दूधवा देखी तोहार, आ देखिन, जानू, तब पोलिया खुली। हम ना जानत रहे बहिनी, त हमें बहकावत रहो, जे ना जाने ओकर संगे ऐसा ना करे के चाहे। अरे हमरी माई, ओ कहीं न छिहतरा, तो हम ओ चार ठो भैंस रखे हैं, चार भैंस 8 लीटर दूध देते हैं और 16 लीटर दूध बनवाथिन। जानू? हाँ। बलटा के दइहे और जोन धरे नहीं रहे, दूध घटा जाए, पानी ना आए जाए, दूध घटा जाए, पानी ना आए जाए। वो तो करत हऊ ना, तो वैसे जानबू ना। आ तू बड़ी नगद की हऊ, ओका छिहतरी कहत हो। हे बहिनी, हे। बड़ी दूध धोई हे देखा, हाँ? हमार सुना, हाँ? हमार अगर 2-4 लीटर दूध होए, हाँ। अगर आज सेर पाव भर पानी हम मिलाई, तो झूठ ना बोलब, हाँ। मिलाई देत हई। हाँ। आ उहो ना मिलाई, तू हमें 100 रुपया लीटर दा। 100 रुपया। जवन गाँव में रेट भाव बा, हम तवने रेट भाव देबै। ओहो हो। 100 रुपया दे। तो हाँ, उहे आऊ है, देख कैसे कहाँ ना आई बाटे। और तू आवत हऊ जवन हऊ कि लेबू बढ़िया चीज, और पैसा देबू तू घटिया के। बहिनी, इतने में सब दुनिया बेचत बा, जानू, इतने रेटवा में बढ़िया बड़ी मेहनत लागत ओकरे पीछे में, मेहनत जानू? लगबै करत, बिना मेहनत के कोनो चीज भूसा है, 2000 रुपया कुंटल है बे, पता बा? रख लू तब इतनी और भैंस रखे बहिनी, अपने खाए पिए बदे रखे है, और मांगत रहू तो दे दे, अब अपने खाए पिए। हाँ, दे दो, जैसे हमें तू फ्री के दे दे हऊ। आई हऊ बात ना बात के जर बोला। के तोहे फ्री के दे वाला हो? जा ले ले बहिनी तू। फ्री के ना केहू दे, लेकिन जे दे नगद दूधवा दे, समझू कि नाई? कहाँ गए ओके बोलावा, पूछी कितना निक देत है, कहाँ गए बोलावा? तो हाँ, एक खोरावा चला बाइन त लगाई ना कस। काहे हे, हे लुक्की लगाए हऊ जवन यहाँ आवा तनी, आवा तोहे बताई थे। बहुत हम देख ना सकतीन, जे हमरे यहाँ आवे जाए लागे, ये जरई लगी है, उनकर धंधा चलत बाटे, उनकर धंधा चलत बाटे, इहे करत। तू? हाँ? का चोकरा तू? कहो, तू इनसे कह दू का पानी नहीं देइत है? हाँ, कहे तो का भा? हाँ? जितना जने आवत हैं सबके बहकाए के तोही बेचबू, तो हमार चार ठे भैंसिया, हमार दूधवा का होई? का घूरम ले जाके दूधवा डालब कि नहाबा दूधवा से? अरे राम हो राम, इनकर तनी दावा देखा। का रे राम हो राम? अपन दूध बेचे, आधा आधा चार ठे भैंस हइन, 16 लीटर बनाई देथू। केतना तोहर भैंसिया देथिन? अरे राम, हाँ? तोहरा दूधवा, भैंसिया 2 लीटर देला, तहूँ 2 लीटर के बदले 4 लीटर बनाई देत हऊ। अरे राम रे राम करथिन, देखा बहिनी, बढ़िया चला दा तू देखी त कई दिन तू बढ़िया देत, तू बहिनी इनकी ओस ले लेवा करा। हम लेबै करब बहिनी, हाँ, ले ले, लेबै करब। ले ले, इनके बहुत नीक बाटी। लेबै करब बहिनी। 4 दिन लेबू ना, खुदे ठंडाई जाबू। हाँ? दूध लेत रहे जानू, हाँ। पानी भर भर देत हई त केउ ले बहिनी? के ये? हाँ, ये। कहे ए बहिन? हाँ। अच्छा, सही बोलू तू। हाँ, बहिनिया, झूठ जिन बोलू। नहीं। देखा, इतना उतना पानी सब नावत है, हाँ, लेकिन तोहार बिटिया आए रही है नाती लेके, 6 महीना तोहार बिटिया दूध पियाए रही है। हाँ बहिनी। कैसन दूध दे रहे हैं? ना बहिनी, बढ़िया दूध देले रहलू है। एहन एन कहा था, एहन बढ़िया देथिन बहिनी, हम इनकी यहाँ से लेबै। जब हम कहे तोहार मर्जी, काहे ले ला? हम ना ले बहिनी। ये पगला ना, इनके कहे दूध लेहू जी। अरे ये बहिनी। हाँ बहिनी, यही देइहैं। अरे बहिनी हो बहिनी, एक दिन सही देइहैं, दू दिन सही देइहैं, तीसरे दिन बहिनी ना झोंक देइहैं पानी। कहो बहिनी, ऐसा तू हऊ? ओ हे लुकलेसन। का हो? तोहार हमें तो इज्जत कदर करत रहली कि बड़ दीदी हऊ, लेकिन शर्म आवत है, तोके दीदी काहे में समझू? तो का करू, केहू घर बतावा, तोहके हम का कहे रहे? तोहरे समय हम कहे, "कोहो दीदी, तोहके दूध देबा, सबके पानी मिलाए के देब," तो तू आए के पूरा पोल पट्टा के चार ओर खोल देलू, हाँ? तो जब तू केहू के झूठा लगैबू, के मतलब एने केहू के से केहू लेत ह? हाँ? बस सुना, केहू केहू के से लेत ह, तो काहे ओकर गहन बिगाड़त हऊ? अच्छा, ई बतावा, आज जब तू सही रहतू, हाँ। तो तोहरे के गहकवा काहे ना जातन? जब एनही कुल गहकवा बोलाए के देवत हइन, त हमरे केहन गहकवा कहाँ पहुँचत? अच्छा बहिनी हो, सुना, जब हमरे यहाँ कुल ग्राहक आवत हन, त सही के हो, गलत के हो, त सड़े सड़ देखात है कि ना देखात है? बहिनी हो, जब हमरे भैंस का दूध केहू ना लेता, त जब सीधे घी ना निकलत, त हम टेढ़े घी निकलबे करब। अच्छा। काहे कि तोहर परपरा तोके समझाए रहे, तोका हम शुद्ध दूध तोका दे ए, देखा हे, सबके पीछे परू, बाकी हमरे पीछे परबू ना, तोहे हम नाच नचा देब, बताई देत हई। नचा देबू त का? जानू? चूड़ी पहिने हम नचा देब का? आई बाटू बड़ी नचा। हमरे बीच में दखल अंदाजी करे जिन आऊ, जानू? नहीं, ताहू जिन आऊ, जानू। जैसे सबके झोंक झोंक देत हूँ, वैसे सोचत हूँ हमहू करी, उ करतब हम ना करी, जानू? अच्छा, अरे मुझे बड़ा बढ़िया करतब नहीं था हम, हाँ। लेकिन आधे हाथ तोहरी नहीं, नहीं, नहीं। वही में ना इतना महंग डाल दे तू, पाउडर मुँह में लगा, हमें कहत रही तू तोहरे पाउडर नाई के देथिन। हाँ, पाउडर तो हाँ, हाँ, तोहरे भतारे फैक्ट्री हो का पाउडर है, कितनी बड़ी बाटे घोर देई के। जिन जा, समझू जा, अपने भतारे के जा, हाँ। तोहरे भतारे हो। हाँ। फैक्ट्री तोहरे बोला जिन करा करा जानू। देख, देख, बल्टब दे दे। तू काहे ना बल्टब देत हऊ? काहे के? बल्टब दे दे। बल्टब 10 रुपया कम मिले थे। दीदी, तू एकदम बोलू, जानू ना। अरे बोलब ना, जब उनकर घर निचके ह, त मनई निचके पाए के निचके ही ले। नियरे के मारे हम ले रहे बहिनी, जानू। नियरे के मारे ले, केतनो चार गो पाँच गो। ए बहिनी, सुना, एनकर हमार हिसाब बड़ा खर्रा खर्री होत है। एनका 4 दिन बाकी रहे, महीना पूरा हम तब एन पैसा दे देथिन। वो उनसे देख ना जात है। अच्छा। हाँ, हाँ, ना देख जाता, का करबू, ना देख जाई। ले ले बहिनी, ले जा, देख जाई। तू काहे बहिनी झूठ बोलू तब इतना हम? ए बहिनी, सुना, जा सुना। बहिनी, जा। नहीं बहिनी, नहीं, हम जाब ना। ए बहिनी, जावा करा, खड़ी होई तोहरे लोटा में दूध दही लेके चली जावा करा। नहीं बहिनी, हम पूछा मंजूर बा इनके, पूछा। तो ही अपन दूध करेजा जुड़वावा समझू, हम ना चाहे दूध बेचे के। इनका जैसे करी अरे हे बहिनी, हाँ। इनकर लोटा लेके दूध भर देवा करा। हम लोटा पाउडर मिला के दे दा जानू। काहे के अब दे भाऊ? काहे? हाँ? जब बिगाड़ दे तो ही करेजा तो ही अपन जुड़वावा। चली जा बहुत जल्दी, चली जा। काहे चली, मरबू का? चली जा, चली जा करत बाटू। नाही तो इस तरह केहू के ना कहा चाहे। करे चाहे बहिनी, जैसन तू करत हो सब। हे बहिनी, हे। अच्छा, हाथ जोड़त है बहिन, अब दूध हम ना दे पाइब केहू के। नहीं बहिनी, हम तोहरे ही नहीं, नहीं, हम दूध ना दे पाइब बहिनी। हम आपन चुराइब खाब, आगी धरब, बाल्टा दे देब, लेकिन गाँव में केहू दूध ना देब। घिउ 1500 रुपया किलो भा। हाँ बहिन, सही कहू तू दीदी। मार लेवा कर, पी लेवा कर। हाँ। आ दही ले जा, जमा दे कर, हम बेच। चुप, हाँ हो। चुप नहीं। ते बोल जिन। हे बहिनी, दूधवा हमें दे देवा। हे देखा, गोबर काछत काछत हमार हाथ कैसन भा बाटे जानू। यहाँ सबके पेवर चाहत पेवर। हे भाई, तू केहू जिन दे, जानी? ना देब तो हो बाटू गजब। जमाई लेवा कर, हाँ। तै बोलाए दे, हम जा घूम के 15 रुपया पौआ। दही ना? हाँ। सही कहू दीदी। हमरा के लाऊ ना, देव तो कहाँ जानी तो के? आधा पैसा तू ले लू, आधा हमें दे दू। हम बहिनी ढेर के जिन दे, जानू। हाँ। खाली हमें दे दे 20 रुपया नमकीन खाए के, बाकी पैसा कुल दे दे। खाओ पियो के ले लू बहिनी, मार ले जाओ बेची आओ। तोहरा तो जिन बोल, हट। तोसे ना बात होता, जानू बहिनी? हाँ बहिन। कुल जितना बेचम ना, हाँ। तोहा कुल दे दे। हाँ, कुछ हमें 20 रुपया दे दे बस। अरे बहिनी, और दे दे, खाओ पियो के देब जा। गाँव वाले से हाथ जोड़त है बहिनी, ना दे पाइब हम। जा रे, जा, जा ले जा, नहीं बहिनी, हम ना देब, हटाओ, हट। हटा। भागना बा, मारो तो मरबू ना, तो हे देखा तो गोबरा उठा के फेंक दे। आइन है सभी कबाहट करे हो, देखा ले। लुक लेसन मारी नहीं था। का कहली रे? का कहली रे? हाँ? जा ए बहिनी, जा उन्हीं के ले ले, जा, जा उन्हीं के ले ले। नहीं बहिनी, हमें आधा लीटर दूधवा दे देवा। ए बहिनी, हम जाए तब जमाई धइले है तब बताया। हाँ दीदी, चला, तो फोन कर देबे। आधा लीटर दूधवा हमें दे देवा कर जानू। लगाओ, चलत है बैठा तो लगाओ तो दे देहू। अब न जाबो उनकी हले? नहीं बहिनी, हम न जाबै, उनकर आदत सही ना बा जानू। चला अच्छा ठीक बा, बैठा, हम गोबर फेंक के आवत है तब लगाई थे। चला ठीक बाटे, ठीक बा। बैठा। ठीक, बैठा है। माई यहाँ से, इनकी यहाँ केहू ना जाता है तो सोचत है इनकी हम बिगाड़ी देई। अरे सही गलत सब पहचाने जाना, सब पागल ना बाटे।